एक जने राजा साहब रहे, सुनो बात ध्यान से। तो उनके राज में जितने गदहा रहे, सब एक दिन हड़ताल पर चले गए, स्ट्राइक पर चला गए, धरना प्रदर्शन करे लागे कि हमका भी शिक्षा का अधिकार चाहिए, हमें भी शिक्षा का अधिकार चाहिए। अब राजा साहब का करे, उनके घूर के लाद, काम के उनके दिक्कत होए लाग, हर्जा होए लाग, ईंटा खपटा रोड़ा के लाद, गदहा लदिहे ना तो और का करिए, भागवत में चाहिए। अब राजा साहब बहुत घबराने कि बात तो ये गदहावे सही कहत है, इनका भी पढ़ावे लिखावे का चाहिए। और राज्य के जितने योग्य टीचर रहे, सबसे बढ़िया अच्छा अध्यापक, सबका बटोर लाए और सबसे कहिन, ये बताओ, ये गदहावन का आप कितने दिन में पढ़ाई लिखाई के फिट कर सकत हो? सब अध्यापक लोग कहिन एक से एक बढ़िया ब्रिलियंट, बीएड, टीईटी और सुपर टीईटी क्वालिफाइड टीचर सब। कहिन, महाराज, हम इनका एक महीना में यहाँ पढ़ाई देबे। एक महीना